चल। ना जाबे, हम ना जाब केस करे। ना चलबी? नाही। ना चलबी? नाही। ना चलबी? नाही। I hate you. हम तोसे प्यार ना करी। तू हमसे हम जात हई, हम केस करब। I hate you. Case करबा? केस कई के काहे केस ओके घर करबा? हम जात हई, बतावत हई। बिना चप्पलन जात हई। कहो। शाम हो जाता है, अबे तो बेटउआ आए ना। जाए, तोसे बताई ना गेलो का? कहत रहा मम्मी जाते कुछ देर में आ जाब, अबे तक ना आए। जाना, शादी ब्याह के माहौल चलत है ने, गए दोस्तन के साथे कहीं बेटा जा देवे। अरे तो आ जाए के चाहत रहो, कबो इतना देर तक बाहर रहा? पता न कहाँ रह गए, का बताई, मोबाइल वाइल लेके गेलो कि ना? नाही, मोबाइल नहीं लेके बाटे। मोबाइल यही रख के गेलो का? हाँ। मोबाइल तो देख भेजे के चाहिए ने, जीव घबरा लगल हमार। हाँ, जीव घबरा तो हमारे एकदम करेजा धक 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 है। रात होइए बाटे, बतावा, अबे तक आए ना है। कह रहे सब्जी लेता है, लेकिन ना, काहे के सुने? और मन बढ़ाए दे ओकर। हाँ, हमारी मन बढ़ाए बाटे, तू तो मने ना बढ़ाए है ना, समझी ना और समझी ना, लिए रहो, समझी ना होते। हैं? मूड़ पिरात है यार, यार। हाँ। अरे? कैसन उदास? बच्ची? मुँहवा तक देखा, मुँहवा। का भाई बेटवा? ये का रे, अरे? दारू पी के आवत है का कुल के साथे? कुछ ना भाई। का भल बताइबे? का भाई बेटवा बताओ? पी के आलो सार कौनो के साथे, नशेड़ी फसेड़ी दोस्त बनाए हो। दिमाग जिन खराब कर, पूछो बेटवा से। इधर, अरे, अरे, इधर आ। कैसा मुँह लटकाया है रे भरुका मती? हम भी कहीं के लड़की से बहुत प्यार करीला। कहिया तक प्यार करे लगे? हमारे के भी ना मार जाए। दुखाई की लड़की से। दुखी की लड़की प्यार करा, सरवा हमन तेरे ही नौता ना दे रहा। हमरे दुश्मन से गल्ला प्यार कर, छेड़ बकरी तोके प्यार करे चाहिए, गल्ला उसे करत है, सारे। हम बहुत प्यार करीले उनसे। प्यार करेला? दिमाग खराब है, लड़के भड़कता है। अपनी बेटी तो लेके भगा के चला आया है। भड़कता ना, उनका प्यार का भूत उतार देबे हैं हम। अगर तू कुछ लड़के बोले तो हर एक बार तोरे मुड़े पर हाथ नहीं देबे। अपनी देही लेके भाग गया, बेटवा के नंबर पर कहा था भूत उतार दे। तो दुश्मने के ना प्यार करे रहे हम। नहीं, तू तो राजा महाराजा के यहाँ प्यार किए रहा ना। हमने काले के लव स्टोरी जानी, दुखाई लड़की प्यार कइया, बताओ हमार दुश्मन होने। हमें उससे मतलब नहीं, हमार बेटा। एक मारे तो हम सबके ना बतावत रहे। देखा, लड़का कितना कलपता है, कितना रोवता है, लेकिन तोहरे दिल में ना रच्चा मया नहीं आवता है। मया देख हमरे हव। का मया बाटे? एक सार का कोनो लड़की ना मिलल नहीं। मिली है तो वह मिली, हम ना जानती, वह हमार पतोह बने, हम कुछ ना जानी। जाने हमार दुश्मन हन वो। तू सब अपने में झगड़ ला, प्यार का की मारिया। नहीं माँ लाल, तू मरवा ना। अपनी दहिया से भगा लिया या तब नहीं। तब भगा लिया तो का दुश्मन लड़की भगा रहे हैं? दुश्मन के लड़की। हमरे बाप में, तोहरे बाप में कितना 36 का आंकड़ा रहा। जैसन करबो वैसे पुतवा होए ना। बात करता, हम कुछ ना जानती, हमार पतोह अब होई बने। हमारे लड़के का आँखी से एक आंसू न गिरे के चाहे। सुनाई नहीं देत का, कानम ठेठी बा? सुना था। चला। चल, अच्छे। चल। लेकिन मिठाई मत ले, सारे की मिठाई ले जाइए, वैसे खलिया है तेरे। अच्छा, ठीक है। चल। बस पतोह लेके आओ। उठ रे सारे, उठ, उठ, चल, मान के चल। चल सारे, चल, बहुत अच्छा काम करे है। और ओकरे सामने हमें झुकाइबे हमरे दुश्मन मार के। अरे हाँ, हम झुक भाई। बिटिया लेके आओ। चला। समझा? दे दी, दे दी बिटिया। और ना देंगे, भगा के भी आओ। चल बच्चे। एहो सोवता हा? अरे का बताई रानी, इतना काम पड़ गया, शरीरिया पूरा एकदम चर्र चर्र करत। पूरा शरीर से झपकी लग गल थोड़ा से। ते दबावा कायदे से। अरे दबाए रहा, लेकिन एक बात बताई रानी। हाँ। खिड़की दरवाजा तो लग गल, बस ये ढलैया रह गल। ये ढलैया फाइनल हो जात न रानी, तो बिटियावा जवन ही हो, ओकर सदिया कौनो अच्छा लड़का देख के कर ली। हाँ, ठीक है। सही कह दी ना? तू तो रानी देखा बहुत समझदार हो, तुम्हें समझाओ, तुम्हारा इतना संस्कारी हो, बतावा। हैं? तै दबाए रहा, कायदे गोड़वा दबाए रहा। अब तोरे इतना आवा जल्दी से, डर लाग बाटे। मजा आ गया। ये दुखाई, कौन सी बहुत जरूरी बात करे के बा? कौन है रे? कौन घरे खाई रे? एके चिन्हत ही, चिन्हत ही रनिया? नहीं, हम तो अरे सारे। अरे जीजी। अरे? अरे हम तो पड़ोसी हैं। अरे, कहाँ रहे रे सारे? और जीजी? कहाँ भर? कैसन हो? बिटिया का तो बियाह गवन देखू। ए, हो रहा। ये भाई देखा। ए, हो रहा, का अरे भाई साहब, रुका रहा। और हाल चाल तोहार ठीक बा? हाँ, हाल चाल ठीक बा, ठीक बा। हमरा ठीक है ठाक, हम कहे चली तनी मिल उल ले, कुछ बातचीत करी। अरे सारे, कहाँ तेरे पैसवा आत रहे घर और बनवावत? हमरे बेटिया का करबा? काम रहा। रुका रहा बेटा, हम आई ना, तू रुका रहा। हाँ। अरे सारे। जियत रहा बचवा, लेकिन जौन कि संभार के रहा। का भलो? का एकदम हलकले चलल आवत हू, कपड़ा चढ़ल। हम देख न बोलब, इससे हमार दुश्मनी है सारे से। ई सरवा नेवता ना देते रही हम। अरे, तै ज्यादा सारे मत बोल। तै कौनो कम है का रे? इतना दिन बाद ससुर आया तो कहाँ, हम तो कहाँ दुश्मन रे? तोरे नाते बस ना बोल, हम मारी खड़िवा निचवा माटी उठाए थे मुँहा बगल। अरे मरबा तू? तोहसे हम सीधा सीधा बात करे चाहत हई। हाँ, बताओ। अरे हमसे बात कर तू काहे ना? ऐसे बरा दे तू तोरा। अरे तू रानी समझल करा। अरे सुन, सुन, मेरा से कर मत। मेहरारू, मेहरारू बात करते हैं, तू का बोला था? देखा बहन। हम चूतिया या हम का करे वाली? हम बेवकूफ भाई बैठल हई, तू ही बतिया ले। हम तो बतियात है ना, तुमसे बतियावा। मत बोल, तोरे कितना दिमाग हमें मालूम। तो सारे ज्यादा बोल पे रे। चुप, तब बतिया रे, तब बतिया। देखा बहिनी, हाँ। सीधा सीधा हम आई है बात करे। हमार लड़किया ना खात बा, ना पियत बा, ना सोवत बा, ना हगत बा, ना मूतत बा। तो एमन हम का करी? बताओ, हम का करी? तो लड़का हगे चाहे खाए, हमसे का लेना देना? बतावा। सही ओकर जरिया है। हैं? सही वजह तब मत बोल। तै मत बोल ले। सुखिया तै ना बोल। ए, चुप रहता। अरे, तू रानी कह दे, हमने चुपाई। देखा जी, सीधी सी बात बात। चल, हम चुपाई, तुम्हें बतिया ले दोनों जाने। ज्यादा वो न कहबे, लेकिन जानत हो, हमार लड़किया का हालत एकदम खराब बाटे। और वो तोहरे बिटिया से बहुत प्यार करत है। हमरे वो जनहित बहुत डटी ही। एका तू मैनेज करा, जान हमार लड़के सोवत नाहीं ने, और हम अपने बेटवा का आंसू देख नाहीं पावत है। अपने बिटिया से हमारे बेटवा के बियाह करा दे तू। अब वो नहीं जाना है। उनका मनावा कैसे उनका दोनों जने झगड़ा बा बाटे, हम कैसे काऊ कही? तो तू मनाओ, तू काहे नहीं? हम तो अपने जने का अपन पूरा घर परिवार मनाई लिए बाटे। बतियाए भाऊ तू दोनों जाने। अब नहीं बतियाना है। अरे भैया, जल्दी जल्दी जौन बतियाओ। मेरे बीच में दे दे, मेहर बसुआ। बतिया काहे नहीं, काहे लेता न? हम कहे ना बतिया के, तो सारे ज्यादा बोल रे, इतना पड़ाका मार तो तूने, इतना पड़ाका मारब ने कि 6 महीना मुतबा बेमतलब के। वो सारे अगर तुझे बता दिया तो खटिवा में, खटिवा तोरा बाहर टूट गई, ऐसे बात है। चुप सारे। सुन, तोरे बेटवा से हमार बिटिया प्यार कराला, उहाले रिश्ता बात करे, समझे कि ना? ऐसे प्यार कराला? हाँ। सारे हमार बिटिया गिरगिटिया से प्यार कर ले, लेकिन ऐसे हम ऐसे करवा था, लेकिन ऐसे सारे तो कुछ ना करवाई। सुन, ज्यादा मत बोल, बक, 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 बक। तो का कर ले रे? का कर ले? देखो, लड़के पक्ष है, गटई दबाओ, ले चला बिटिया, बात खत्म। कहाँ गई? बुला रहे, बुला, कहाँ गई? अरे, कंजलिया! क्या? यहाँ आओ। गोड़ रख ले इनके से। अरे, यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ। तो अरे, अरे, भैया। ये का रे? अरे, कब हमरा खुश रहा, आबाद रहा, हमरे बेटवा के साथे तहू बर्बाद रहा। अरे, अरे, ये का रे? मार पतो बोल मत। बिटिया कितना सुंदर बा। एकदम। देख ले। कहाँ रहो? देख ले। तोहार मन के बढ़ाई बा, तोहार मन के बढ़ाई। का रे? अब ना, नहीं, नहीं, आज तेरे के नौता ना देबे, हम तोके बियाह के नौता देब। ते सारे ज्यादा मत बोल, हमरे रहते हुए हम जब तक जिंदा रहब, हम अपने बिटिया के तोरे बेटवा के साथे ना शादी करवाब, सारे बकरी के साथे, खसी के साथे कर दे, चली। माई देख रहा कैसे कहा था, बात करा इनसे। तोहरे बिटिया के बियाह अपने बेटवा से करवाब, डंका के चोट पे जौन उखाड़े के उखाड़ हाँ, चला, तोरे जने बहुत जाने आज डंका बजावे। ए, हम यहाँ। करे रे। ताई इधर आ। ए, बाबू की कहाँ? रुकी रहा, रुका रहा। का रुकी? रुक ले, ततना बा हमरे बेटा पसंद करत हूँ? हाँ। हमरे बेटा से बियाह करबू? हाँ। यही लागे चलबू? हाँ, चलबे। चल। अरे हे, अगर गई तो हमार मरा मुँह ना, अपने माई के मरा मुँह देखबी, ओकर नस काट दे, पक्का इधर गारंटी है, बाहर काटत है। अरे नहीं। चल। काट दे। अरे। चल। अरे हे। तै जो, तै माई गई। जो हम थाम ले, जो, जो, जो ने थाम ले। काटा नस तू। का रे सुखिया? काटा। अब तो हमार नाचे वाली बारी आ गई। तोहरे बिटिया के 9 महीने सारे तोहे दादा बन, नाना कंजूस है ना, तब तक मिठाई ना लिया। चला। तो सारे मिठाई ला। चला। जो, जो सारे आज केस करवाई, बंधने के मरवाई। हमरे बिटिया के लेना। जवन करे तवन कइली। हाँ, अरे, का गुजारा करे लो? हाँ? मारा, देखा, का करे ले आज? पूरा मारे नहीं देख, हमरे भैया बहनिया के डाले नहीं बोली भाई। कुछ तोड़ दे नहीं हो। कुछ तोड़ दे नहीं हो। अगर आज तय जवानों को के समझाए तो बताओ, तय ओकर सपोर्ट करत ही तो के समझ में ना आवत है, तो के हम आजकल आपन ये चलाई बाटे। तो आजकल यह चलल बा? हाँ। हम तो ना देखत हई, हमरे घर में चलत रहल। काहे ना चलत? देखा, ई सबसे ज्यादा जानो माई के संस्कार होला। झगड़ा लड़ाई एक दरी होत है, दोनों मिली प्यार करत रहन, जाना कि नहीं? अरे प्यार करे होत, तोके बता, अगर प्यार करे होत तो कौनो दूसरे आदमी करे, ई सास सुखिया करे सरवा, हमें तो जिंदगी भर हम चिढ़ाई रे। ये तोसी झगड़ा भरा के लड़के से थोड़ी भरा है। अरे उ बियाह शादी जैसे मन तैसे हमके करवा दी, लेकिन सुखिया साथ जब मिली कही हइसे हइसे खूब चिढ़ाई सार, कही सारे दोनों बहुत हमार बेइज्जती करी सार हमेशा। तो कितने समय बाद दूसरे का बताए, हमार देखा कपार पिरा, हमार तो नस काट दे। हमार नस का करबा? हला काट दे, काटे के बताए। रनिया तू ऐसे मत कहा, तोहार नस ना काटब, भले गई लियो। कर आज माफी भी मांग ले जाना। हम माफी? हाँ, दोस्ती। हम माफी मांगी? हम? हाँ, हाँ। हाँ? हाँ। जब तक जिंदा रहब, कब हम माफी न मांगब। और आज के बाद अगर उ घर में चौखट पे पैर रखे, तो ओकर पैर काट के ओकर गटई में पहना देब। काहे के? हाँ? काहे के? देखो, हम जिंदा रहब क्या, तू रही तो हम रहब। अपने बेटी के काहे, हमार बेटी जैसे खुश रहे, वैसे रखब ओके। देखा, तू ओकर पक्ष मत ले। काहे के न ले? अगर लेबू, तो ओकर और मन बढ़ जाई, समझू? मन न बढ़े। तोहरा देखा, तोहरा दिन बा कि आज ई दिन हमें देखे के पड़ा था बचवा। देख रनिया, अब जौन भी हम बर्दाश्त करें, कुछ बर्दाश्त करें, ये चीज हम बर्दाश्त नहीं करब। अब हाँ जाते हम केस कर, चलबी तय ना, बता दे, चल। हम ना जाब केस करे। ना चलबी? नहीं। ना चलबी? नहीं। ना चलबी? नहीं। I hate you. हम तोसे प्यार ना करी। हम जात हई, हम केस करब। I hate you. Case कई के ओके घर हम जात हई, बतावत हई। बिना चप्पलन जात हई। घर बनवावे के बाटे, केस करबा। अरे घर का तेल लेवा जाए, हम जात हई वहाँ। केस करब। हाँ? अरे जाए जहाँ रही, हम अच्छा है रहने।